हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। और कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइए भैया। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहैं। और भैया रे, आज मेरे घरे प्रोग्राम बा, तो सरप्राइज प्रोग्राम बा। आप सबका वीडियो में देखौबे कि कौन सा प्रोग्राम बाटे। सब जने गोली खेलत बाटे। भैया, आप सब देखत होइहैं, चाहे एक्को लागत ना होइ केहू जने के चाही। इधर ये सब जीजो खेलत बाटे, सचिन। इतनी देर से खेलत बाटे, मगर केहू के लाग ना अबे। केहू के लगबो करे कि बस वैसे खेलते बाटे सब जने। ले, ए बार लाग, ए बार ना, एक हमारे वाली है, उनका दूसरी है। लाग गए। ए बार ना लागे, हम जिंदगी में ना खेलब गोली। लौटानी मार दिया यू। गोली बनाई तब। इतनी देर से सब जने खेलत बाटेन, केहू जने के लाग ना एक। हाँ। बहुत मस्त गोली। अब वहीं जाए के प्रेम के लाग। नाचत नाचत गिरा है। वो तो वहाँ से कैसे मार। नजर लाग गई तो। ठाकुर चाचा के बियाह में नाचब। सब जने गोली खेलत बाटेन, सिर्फ प्रेम के लाग और केहू ना लाग। इतनी देर से सब जने खेलत बाटेन। हैं? जीजो के लाग बा एक दाएं, पता ना, मगर हम देखे ना अभी। करा बाटेन सब जने। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें, आगे एक सीन आप सबका दिखाऊबे। ये सब मस्ती से करत बाटेन, खेलत ना बाटेन गोली। असल में वीडियो शूट होत बा, तो सीन ना रहे, तो यही बिना सब जने टाइम पास करे लागेन। आज बारिश भा बा, ठंडी लागत रही से। उस साइड बैठा किनारे। उनका कह दो, उस साइड बैठे। उस साइड जा। खेले वाला देखे। जाओ, हाँ, हाँ। जा, जा, वहीं बैठ। वहीं कहाँ बैठबू तू? कहाँ बैठी रहू? यहीं बैठी रहू। हाँ, बीच में। हाँ, अब उस साइड, बीच, उस साइड बैठे। अच्छा, ये तो वीडियो बना में देखा था। ये तो वीडियो बना में देख ले, वैसे। ऐसे देखा है भाई। हम फोन में देख ले थोड़े। कुछ ले यहाँ। देखा। हाँ। आँख मूंदे रहा दोनों जने। मेहरारू गुलाम बन के रहबे। मेहरारू हारी। अगर मेहरारू राजे। रुके रहा, रुके रहा, रुके रहा। ये बेटी, हम जीत गए। ये बेटी है। यार, अब रुके रहा, दोनों का हाथ डाले थे। या तो अरे, मछरी ना भाई। हमारे भैया पाए गए। भाभी हार गई। अरे, रुको ना, अरे। हार गई भाभी। इनका से एक बाल्टी भर के दे के रहा। अरे, तनिक सपोर्ट करे जा, अकेले आए बाटे। मंजूर भैया कहीं। रोइए ना करत बाटे, वो सपोर्ट करत बाटे ना, अकेला आए बाटे, तो मतलब ना बा। हाँ, हाँ, छोड़ो, दोनों जने पकड़। भैया पूरे रिकॉर्डिंग होती है कि नहीं होती? हाँ, हो गया, सब कोरिया खेलत जाते। हो गया? तीन बार। एक बार और कर दे। चार, पाँच बार करा था। हाँ, तो एक बार और। एक बार और। एक बार करा। बार करा, चाची ना, तीने बार तो करे बाटू। भैया। हथवा देख। अरे भाई। दोनों जना ऐसे पकड़ा अंगूठी। अबे चार है भाई। हो गया पाँच। पाँच हो गए। फिर हरवैया का पाँच, छह पैसे थोड़ा चेहरा तो खोल। दुल्हनिया पाए तब हमको मजा आए। चलो, अब तो देख ली ना। सारा दिन रतिया देखबे करबू। अरे, तो वही जौन वीडियो बनत है, हमें देखा जरूरी है ना। थोड़ा मूड़ी थोड़ा चेहरा ऊपर करा, थोड़ा बाल सही करा तो। वो ना देख पाए, भले ना देख पाए। ये वो देखत नहीं सामने। ना। सामने देखो तो। ऊपर के दे लखे। हाँ। थोड़ा चेहरा थोड़ा ऊपर करा तो। बैठ, तू हूँ बैठा। ऐसे बैठा। हाँ। अरे बच्ची। सामने देखा का मुँह लटकाए है। वो असल में अम्मी की याद आवत है। अम्मी की याद आवत है। एक बच्चा चुटकी चुटकी काट के बैठावा इनके गोदी में। ए, आरन के दे, ए। जा अपने बेटौना के ला। ए, लावा, लावा। एक हटा की बात बाहर। एक हटाओ। रोआए के भेजू, रोआए के बैठाओ इनके गोदी में। देखा तो जरा चुप करा ली है कि नहीं? के गा है? रुके रहा, रोए दे, के रोए दे। ए, थोड़ा हटो तो। थोड़ा मोबाइल इधर देखिए, इधर। हम सब पहले बाद में आए। खोल के बैठी रही, नहीं तब हमारे बाबूजी और सब देख ही ले। मगर सड़िया वाला उठा उठा रहो तो ये चुन्नी वाला वैसे रखा हो, सही रहा। पानी पियावा होई गया ना, ज्यादा जिन खियावा। भैया, जुआ ना ले आवा भैया। कौन वाला जूना है? जोन जोन हराम ना था। जोन हराम ना था। हाँ, आवत है। का करा? कहाँ जाना? अब हमरे पे नंबर है। हाँ, जब मरे लागे, बार लगा। भैया, जहाँ देखबे, हम ही सब। भाभी बहुत टाइम लगावत बाटे, लागत बा कुछ स्पेशल चीज निकले। अरे गुफ्तगू पैसा वाला है। पकड़े गए। पुराने में सब होत है, जा चाहे जा। हो गया। ले मौसी, चाय फिर ओकर बाद जा। खाओ, हम भी खा के रखिए। हाँ? 1100 हाँ। है, साड़ी है। हमका दे दे भैया। जो ना खिलवावा। खियाई ना, अब, हाँ। ले, ए, सुना ना कि पानी ले आओ। देखो, माँ, ये लो आप। हाँ, हाँ। तनी चटाई और पीछे कर बिछाई। चरण धोए, चरण छिड़काई। जा, जा। बस कर, गोड़ जिन धोवावा। पैरो तनिक आगे कइले बस। हाँ, पैरो आगे कइले बस, धोआ, हाँ, हाँ। साथ आई से मतलब कर दे। ये देखिए कैसे करदम जे। गोड़ मतलब हाँ, का करी? हो गई, चलो, हो गई। जा खड़ी हो जा तो। अगवा से। जा, वो खड़ी हो जा। बस करा। सही मोहरवा हमारे छोट पड़त है। भाई कितना बढ़ा लिए। आई गए अपने घरे। अगली बार कोहबर बाहर बनाई है। हाँ? हाँ भैया। हाँ, नंबर फिर नंबर लागे वाला। अगली बार फिर आएगा। अगली बार फिर आएगा ही मैंने। हाँ भैया, नंबर लगा रहे। अब एक आध, 2-3 साल लगातार नंबर लागे। हर साल, साल भर में दो ठो चार ठो जरूर पड़त। काहे और कुछ होत ना बा आगे? अबे वो बड़ो दीदी है। दीदी, आवा कहाँ गओ? भाभी के लागत है देवरनिया खियावे के मने ना कहत है। मन तो कहत है। उन्हीं को मतलब जैसे लागत है, उन्हीं खुद नाहीं भाभी अपन दिन याद करे लाग होई है। ई जाबू मामा खिए का? आय? ई जाबू मामा खिए? तो कैसे जाबू मामा खिए? कौन गाड़िया लेबू? कौन गाड़ी से जाबू? हैं? एसी? के चलाए? पापा चलाइए? पापा ना चला पाउते बच्चा, पापा ना चला पाउते। चला लेते न? अच्छा, आपे चला लेते न? आ? काटे है? काटा ओका जिन चलाने गिर जाबे बच्चा। तो भैया रे, आप सब देखेन गुन्नू गाड़ी चलावत बाटे। दीदी, सोई के उठी बाटू का? तू नैहरे जाती है बिना रोवत है। ए, तेरी के अपने नैहरे से घूम के आए बाटिन तो। अरे, हम गोड़ी फेरे गए रहे, रात के गए, 8 बजे रात के गए, सुबेरे 10 बजे हियाँ हाजिर होइ गए। जात गया 5-6 दिन बिना जात गया तो रोबे ना बतावा। हाँ, तो हमरे के यहाँ शादी पड़ी बा, तब जात है। जा भाई, कोनो बात ना बा। केस धोखेबाज मेहरारू ना देखे। दे रहा खूब धोखा। हाँ, कितना कम धोखा देते हैं। हाँ, हाँ। हम तोका छोड़ के जाब बेराजी। कहाँ जाबू? नैहर जाबू तब पबू, ससुरे में पबू, बनियार जाबू पबू, कहाँ जाबू छोड़ के? नैहरे जावा करबू तब हम नैहरे जावा करबू। ना तो ना सही होइ जाबू। नुआ, नानी के जिन जाऊ आए? हैं? नानी घरे ना जाऊ आए? जाब। नाही। हियाँ आवा। हियाँ आवा। जा, बुआ लगे जा। आजा, आजा, मैं आइली। जा मैं। भैया, आप सब देखत हो नेवता के एक दिन बाद के कार्यक्रम। नेवता खत्म हो चुका बाटे, साफ सफाई होत गया। हाँ। हाँ, बेटवा। हाँ, ओकर ना बेटे में। ना, रो ना, आँखवा देखा, बुआ जात बाटे ना। तापे? तापे घरे में बाचल हती, हम तापे। भैया, आप सब देखत होइए, दुल्हन के मुँह दिखाई होत बा, जौन की दुल्हनवा हुआँ बैठी बा, भाभी से, भाभी के पीछे बा, देखात ना बा, भाभी हटत देखावा, दुल्हनवा बैठी बा, मुँह दिखाई होत बा। इधर हमरे बुआ खाना खात बाटिन, गुन्नू खात बाटिन, हमार थालिया बाटे। अंधेरा एकदम हो चुका बाटे, लाइट चलत बा पर साफ ना आवत बा। इधर सारे लोग खाना खात बाटे। आज प्रीत भोज बाटे, आज के बाद बहु भोज या, आज के बाद नेवता खत्म होइ जाए। पंजा सब आवत बाटेन धीरे धीरे। दुल्हनवा बैठी बा। भैया, आप सब देखत होंगे, चारों कइती मनई मनई बाटेन। इधर से लेके उधर तक अंधेरा हो चुका बा। ना बेटा, करंट मार दे लाइट। लाइट करंट मारे ना। ना, चोट लाग जाए बेटा। ना बेटा। भैया, आप सब देखत हैं, इधर खाना खावा जात बाटे। कितना पब्लिक आए बाटे, कितना सारे लोग। और इधर, अबे इधर बनत बाटे खाना। हाँ बेटा, वो गिर गया ना, वो गिर जाबा। बेटा।